ये बच्चा लोग है, तोहरे लोगन के इतना हिम्मत बढ़ गया कि हमसे चापलूसी करती हो, हमसे सौदा बजाई करती हो। देखा माता रानी, हम कहित बाटे यतना, हमारी गलती नाई बाटे। अगर गलती हम्मन के जोड़त हुआ, त भौजाई का गलती है अम्मा, सरासर गलती है। अगर वनके लोग हम्मे रुपया दियती, त आज हमरे सेब बेच के पैसा ना कमाते नहीं, आ सेब बेच के हमरे पैसा कमाने हैं, कौनो गलत काम नाई किए हैं। अच्छा बिटिया, मतलब कि सेबवा तोहरे बापे के रहा? माता रानी, तू मजाक करती हो? सेबवा हमरे बापे का हुअत, तब लिख पूरा हिलाई का बेची आए हुअते न, काहे कि बापे का चीजी पे त राज बिटियन के रहते है ना। अफसोस के बात बाटे माता रानी, उ सेबवा हमरे बापे का ना रहा, चोराया रहन, चोराया। नहीं माता रानी, हमार बहिना झूठे कहती है, चोराया नहीं रहन। उ बुढ़िया और पतोहिए दोनों वहीं ठाड़ी रही, हम तूरे रहन सेबवा। हे हमार महतारी, अगर तोहरे यकीन ही ना हुई ना, तो ओकरे घरे जाई के पूछ लिया। हाँ, हमें मालूम बाटे, तोहरे लोगन के का लागत है, अनजान है हम। तोहरे लोग सास पतोह के धमकाया हयू, उनके पेड़ में की सेब तूरे हयू, फिर बेचा गयू है। आ तोहरे आगे दुई भिखारी आईनी है, जात मा आवत मा, लेकिन केहू का तोहरे लोग एक ठो फूटी कौड़ी नाई दिहू है। माता रानी, पैसा पैसा के चवन्नी चवन्नी, अठन्नी अठन्नी के हमरे त मोहताज हइये हयन, तुहू हयू दूसरे के बाटे कहती हऊ। ए हमार माता रानी, तुहे मालूम बाटे, तू हमार सखी हुआ, सखी। सखी का त नाई मालूम, लेकिन ई काल जरूर होई तोहरे लोगनी के। तोहरे लोगनी के का लागा? का माता रानी? कि इतने आसानी से तोहरे लोगन के हम जाई दिया बाय? बिल्कुल ना जाई दिया बाय। तोहरे लोगन के आज पाप के घड़ा भर गया है, अब फोरब हम जरूर है। और हाँ, तोहरे लोग देखती जाओ आगे आगे का होती बाटे। तोहरे लोगन के आज माई दादा अम्मा याद न दिलायन, त हमहू जगदम्मा नाई। वैसे माता रानी एक बात कही, ई जौन तोहर त्रिशूलिया बाटे, हीरा के हुए, हीरा के सोना का हुए दादा, प्योर सोना लागत है, उहे ओरिजिनल। हाँ, 24 कैरेट का। अउरी त अउरी दुई ठो हीरा लागी है, हीरा। माता रानी एक बेरी दिया त देख ली हमारी। हाँ माता रानी, बस एक बेरी दिया, देख ली, डराव ना माता रानी, भागब नाई लइके, बेचा वचा के इरादा नाई बाटे तोहर त्रिशूलिया। दे माता रानी दिया, अरे हमहू त तोहर संतान होई, औलाद होई। माता रानी, मने सब पे करम करत ही, कृपा बरसावत ही हौ, त हमारी काव, हमन के काहे भुलाई जाती हौ तू? देख तो रे बसंतिया, प्योर सोना लागती है, अउरी त अउरी हीरा है यही में हीरा। अरे त माता रानी त जलवा बाटे जलवा। ए माता रानी, बड़ा नीक तोहार त्रिशूली है। वैसे माता रानी का तो काम है दुखियन के दुखी हरे, बाझन के दिए पुत्र और निर्धन के माया। त माता रानी हमन से ज्यादा निर्धन केउ नाई बाटे। माता रानी हाव, माफ किहा, लेकिन तोहार त्रिशूलिया हमें नीक लागा, नीक। भाग बसंतिया, भाग। तोहरे लोग हमार त्रिशूलिया ना लइके भागी हुआ, आपन मौत लइके भागी हुआ, मौत। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक कर दिया, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। अरे दादा दादा, अरे दादा हो दादा, अरे बाप, ई त तरसुलिया पीछा करती है। तरसुलिया नाई रे दीदी, त्रिशूलिया पीछा करती है। अब का करी हमरी? जा भला भे माई के लगा वापस लौटी जाओ, लौट। हमरे तो तुहें बस देखे खरती लिहे रहन, काहे पिछुआई लिहे हाउ? काहे कि बेटा लोग, खाली खाली तोहरे लोग भौजाई लोगन से ना खेलत हिउ, गाँव के मनई से ना खेलत हिउ, हमहू से खेले का जुर्रत किहे बाटिउ। अब तोहरे लोगन के ना केउ ना बचवाए पाई, केउ के माने केउ ना, स्वयं महाकाल आई जइहैं, वनहु ना बचाए पइहैं। अब देखा हम तोहरे लोगन के संगरिया करी ती काव है। माता रानी की जय हो। त बिटिया लोग, तोहरे दुनो जनी अपने सास के सम्हारउ, काहे कि तोहरे नंद लोगन के आज ना काल आए है काल। नहीं, नहीं सासू अम्मा, गिराओ ना सासू अम्मा। ए देखी नहीं, सासू अम्मा के जांगर ना रही गए। आ पकड़ी, आ पकड़ी जल्दी से, लइके चली दादा, लइके चल। हाँ ललका जीजी सही कहती हो, तनिका जांगर ना रही गए बेचारा के। अरे दादा, दादा, बहुत वजन ही है सासू अम्मा, ललका जीजी। हाँ ठीक ही है, उठ जइहैं ना, तो कह दिया जावा जाई डाइट करा सासू अम्मा, डाइट कराओ तू, बहुत वजन होई गई हो। हाँ, हाँ ललका जीजी, लेकिन सबसे पहले लइके चला अन्ना दादा, इनका देह में जांगर ना रही गया बाटे, लेकिन वजन तो बहुत ही है ये। अरे हमार बप्पा, अरे हमार दादा, अरे हमार दादा, ये हो दादा, ये रे बाप रे दादा, ये हमार गलती होई गई, जब ऐसा नहीं जानते अन्ना तो नाई लइके भगते। गलती भय ना बाटे, अब गलती तो तोहरे लोगन के हम नहीं करब, तोहरे लोगन के और के साथ दियत रहा बतावा तो? भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, मोटका भौजी और अम्मा। सच बतावा, नहीं जानती नहीं है, तने ऊपर से गिराइब जाए के अपने घरे त गिरबू, लेकिन तोहरे लोग ना, तोहरे लोगन के हड्डी पसली खाली, पता नहीं का होई जाई रहिया भरिया में। रहिया भरिया में का होई जाए दादा, हड्डी पसली के ना थाह लागी। हे माता रानी, सच सच बताइबे, हमनी के साथ के दिहे रहा, खाली खाली बनवारी भैया दिहे रहीन। हाँ माता रानी, हमार बहिन सच बोलत हई, बनवारी भैया हमन का साथ दिए रहीन, उन्हों के बोलाओ हमन के संगरी टांगाओ, हाँ नहीं का। अरे हमारी दादा, दादा, हम बस्ती रहन बस्ती, वहाँ से यहाँ कैसे टंगाई गए न बपई? अबहिन त हम फला वहीं छोड़िया बाटेन। अरे बाप हो बाप, आसमाने के सैर करे के चक्कर में हम फला भुलाई गएन। मोटकी हमारी सैर करवाए दिनी की काय? वैसे हम एक बात ही नहीं जावा समझ में, हम यहाँ कैसे पहुँची गएन दादा, इतना हल्लुक होई गएन कि पतई बनी के उड़ी गएन उड़ी। त चंपावा बसंतिया के आवाज हुई दादा, वनरिया कहाँ खी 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 के हंसती ही। या भैया, आसमाने के सैर कैसनी लागती है, मजा आवती है भैया? हाँ भैया, मजा आवती है। हम्मै तब लागा हमरे अकेला फंसी है यानी, लेकिन भैया तू हमन के साथ दिए आई गया। कहाँ अनहरे बोलती है हो? ये बेटा, ऊपरा देखा, ऊपरा, नीचवा तकबा त का मिल गई तोहरे? माता रानी, गोड़े लागी माता रानी, गोड़े लागी। हे मैया, आपके दर्शन पाई के त हमारी भाग्य जागी गई, भाग्य सूतल। माता रानी, लेकिन एतना कृपा आज कैसे बरसावती हौ? हमन का बदरम काहे टांगे हो माता रानी? काहे कि भैया, हमन के पापे घड़ा भरी गए है, माता रानी फोरे जाती है, फोरे। हे माता रानी, हमार बहिनिया का कहती हैं? दादा हो दादा, हम त फल खरीदत रहेन, बसती रहेन, हम कामे से गए रहेन, लेकिन देखो, मेहरारू से न मिलन बहिन, बहिन के दर्शन पहिले भय। माता रानी, आप के दर्शन भय भाग्य जागा, लेकिन बहिन के दर्शन होइगा तो मतलब कि अभागा होइ गएन हम। बेटा, मेहरारू का छोड़ का, माई का छोड़ का, बहिन वाली बहुत किहौ। तुहैं ई मालूम रहा तोहार बहिनिया गलत ही है, तब साथ दिहौ। तुहैं का लागत हम तुहैं बख्श दियबै? कुछ हुआ माता रानी, बहिन त बहिन हुआ थी, बहिन के साथ न दियबै त का होई? हम्मै लागत रहा, हम्मै डेरी रहा ही नवरात्रि में अगर बहिन के साथ न दिहैन त माता रानी नाराज होइ जइहैं, लेकिन ई थोड़ी न मालूम रहा कि अगर बहिन के साथ दियबै त माता रानी नाराज होइहैं। या बेटा, तब आज हम तुहैं बताई दियबै, माता रानी केतना नाराजी हैं। केतना नाराज हो आप माता रानी? हे माता रानी, हम पहले नीचा उतार दिया जाई, हम बस्ती से फला लई आई, मोटकी के दई दी फिर टांगऊ ना। या भैया, मौत का मुंह मा बाटेउ तू, लेकिन अबहिना तुहैं फला के परा बाटे। भैया, बस हम यह बात के खुशी बाटे कि हमरन के संगरी संगरी तोहरो आज काम तमाम होई। आय अकेले मरी जातन त हमरन के संगरी क्यों ना जाते, लेकिन तू जाबो संगरिया, तहूँ हमन के राजी रही स्वर्गवा में। तोहरे लोगन के यकीन है कि स्वर्गवे में जाबू? नाही, नरगमा, नरगमा न तोहरे लोगन के जगह मिली बहिनी लोगे। काहे कि बच्चा, तोहरे लोगन के पाप के घड़ा एतना भरी गए है, एतना भरी गए है कि नरगवा वाले तोहरे लोगन के खदियर के बैलाई दी है। और तू बनवारी, तू अपने माई के साथ नाई दिहो, मेहरारू के साथ नाई दिहो, बहिन के साथ दिहो, कुछ पाया? कुछ नाई पायन माता रानी, यहाँ तक कि मेहरारू से फटकारी पायन, फटकारी। अउरी त अउरी, तनी भर बचा रहन, नाई मारी डारती हमारी मेहरारू, वन्हे काहे ना टांगी आप? माता रानी, दुई अखिया ही करत हो, दुई अखिया ही। काहे कि मेहरारू के अपने एतना सतैबो, त जाहिर सी बात ही है, कदम उठइहैं। उहे मालूम बाटे, हमरा पति देव बाटिनी, भोले बाबा, हमरे आज्ञा से ना जाती है कब। तू अपने मेहरारू के आज्ञा से जाई के अपने बहिन लोगन के बचायो। जे जानत ही रहे तोहार बहिन लोग एतनी बड़ी बड़ी चट्टिनी है। मौका, एक मौका जरूर देबै हड्डी पसली तूरे के बाद। अगर ई दोबारा गलती भय तोहरे लोगन से, त जानी जायो जानी, सीधा यमराज के महल मा मुलाकात होई। या माता रानी, नीचे लइका चला, आरती उतारब तोहारी हम, पूजा पाठ करब, काहे कि भाग्य वालन के, भाग्य वालन के मिलत बाटे माता के दर्शन। हमें नाई मालूम रहा कि बहिन के संहरी दई के साथ दई के हम इतना भाग्य वाला होई जाबे कि माता रानी के दर्शन करे के मिली। बेटा, तुम भाग्य वाला नहीं, अभाग्य वाला होई गए हो, अभाग्य वाला। बेटा हो, चुपाई मारी के मेहरारू के साथ दियो अब, और माई के, माई के कौनो चीज के कमी ना होए के चाही। जब तक तोहारी माई नीक है, अच्छाई के रास्ता चलती है, अपने माई के सेवा करा। हाँ माता रानी, जैसन आपका आज्ञा हो। हाँ, तो अब जाओ तोहरे लोगे, हड्डी पसली टूटी तनी के भर, तबे तो तोहरे लोगन के अक्लिया ठिकाने पे। लगे सैर करे।